अरे जागा जागा मैहर वाली, तोहके कलकत्ते की काली महफिल आज बजावे ताली। देवी फुलवन के कह जाबो। अरे करा फूल के बौछारा, छोड़ा मैहर के अस्थाना। करा फूल के बौछारा, छोड़ा मैहर के अस्थाना। अरे भगवती मैहर वाली, हमका दे दा वरदाना। अमर के आल्हा का देवी, उदल के तेगा निशाना। तोहरे देश बज्जर होइगा सिरसागढ़ के मलखाना। तोरा किनारे नैया हमरी, हरे पवन सुत बलवाना। हाल कही हम नैनागढ़ के, जहाँ नर्मल बलवाना। जिय के बहिनिया है सनवा, जस रूप देहे बा भगवाना। जौने सनवा का ब्याहन का बड़ बड़ जोधा हैराना। जीत न पावे केहू इंद्र से नैनागढ़ मा बेगाना। मुरंठी का चढ़वाइन है महोबा के उदराना। चढ़ी तिलकिया आल्हा के, बीरन के रोआ थर्राना। हाल सुना अब सोनमती के, करी बीच मा बयाना। 16 साल के सनवा होई गए जो बंदे नो मस्ताना। छाए लाल री रही ओठवा पे, नैना दुइनो भेबाना। छाए लाल री रही ओठवा पे, नैना दुइनो भेबाना। एक दिन दासी का बुलवावे बीमारी के बहाना। दासी आए सामने पहुँची सोनमती से बतलाना। सुना गवैया कान खोल, मौके से बाटा भिड़ाना। आज पता लग जाए ज्ञानी बाटा कितना बुद्धिमाना। पाला पड़ा रहा माधव के, करई सभा मा ऐलाना। जैसे फिकरत रहे लोमड़ी बिल ढूंढत भे हैराना, वैसे फिकरत यहाँ गवैया काम राम सब भूलाना। सनवा कहे लाग दासी से, रूठ गए मोर भगवाना। जानो मर भय रहब कुंवारी, काउ लिखे हैं भगवान। हेलो। की बात है मास्टर। बाबा। ये रानी सोनमती बगीचा में सैर करे जात है। कौन गबैचा में? गबैचा नहीं, बगीचा में भैया। अच्छा, और मोते वाले में? हे, कौनो बगीचा समझ लिया। अच्छा, अच्छा। लेकिन कहना बा, हाँ। और संग सहेली रानी सोनमती के ताना मारत है। अच्छा। सखी कहे रानी सोना ही बतावा, हाँ? कि तोहार सदिया काहे बरे नाय होती बा? पड़वास हो जाती है। तोहार कमाही खाए के भय रहे। हे, हैं? जब सखी रानी सोनमती के ताना मार देत ना, हाँ, आय। तो उनके दिल मा ताना लाग जात बा। ए! लेकिन जब घर वापस आवत है, तो दासे का बुलवाए के सारा बयान बतावत है। लेकिन बतावत कैसे मास्टर? कैसे? अरे बोली सोनमती महारानी, अरे गोइया चढ़ली मोर जवानी, कैसे राखी पर्दा पानी है उमरिया, कैसे राखी पर्दा पानी है। उमरिया मा कैसे राखी पर्दा पानी है, उमरिया मा कैसे राखी पर्दा पानी है। उमरिया मा कैसे राखी पर्दा पानी, उमरिया मा कैसे राखी पर्दा पानी। अरे गोइया तोहसे काव बताई, अरे रतिया आवे ना उँघाई, करवट बदल बदल रह जाई, हमको ठहरिया। करवट बदल बदल रह जाई हम। कोठरिया मा करवट बदल बदल रह जाई। कोठरिया मा करवट बदल बदल। ए, हम कोठरिया मा करवट बदल बदल रह जाई, हम कोठरिया मा करवट बदल बदल रह जाई हम। कोठरिया मा करवट बदल बदल रह जाई, हम कोठरिया मा करवट बदल बदल रह जाई। अरे छाए अंग अंग मा काम, अरे गोइया होइ गयन जवान, अब तो देहिया से उठे चिनगरिया, अब तो चिनगरिया ना, देहिया से, चिनगरिया ना, अब तो देहिया। ए, चिनगरिया ना, अब तो देहिया से उठे, चिनगरिया ना, अब तो देहिया से उठे। बाबा। अरे केहू बीर न पड़े देखाई, अरे निर्मल से करे लड़ाई, तोके नैना मा घुमावे मोर भंवरिया, तोके नैना मा घुमावे मोर भंवरिया ना, तोके नैना मा घुमा, मोर भंवरिया ना, तोके नैना मा। ए मोर भंवरिया ना, मोर भंवरिया ना, तोके नैना मा घुमा, मोर भंवरिया। लेकिन देखा, वही बात रानी सोनमती दासी से कहा दिया कि हमका लागत है धरतिया बीरन से खाली हो चुकी बा। नहीं, ना, बाबू, हम सभी मर गए हो। नहीं तो सबही महाराणा प्रताप बन के आवा हो आज। का जानता कहाँ लाग बा? कहाँ लाग बा? काठमांडू में लागा। अच्छा। हाँ भाई। काठमांडू में? और का? सही कहा। ए भैया, लेकिन देखा जब रानी सोनमती दासी से कहत बा कि हमका लागत बा कि धरतिया बीरन से खाली हो चुकी बा। हाँ, हाँ, भाई। तो दासी रानी सोनमती के समझावत बा। अरे राम। दासी कहत, रानी सोना, ऐसन बात जिन बोला। हाँ भाई। ये धरती के ऊपर एक से एक वीर पैदा है। वह तो कहा था। एक चिट्ठी लिख के महोबा के उदल के भेज दिया। हाँ, सरिया भेज दियो, देखो। अच्छा। हे, अगर उदल तोहार चिट्ठी पाई जे ना, तो शादी तोहार जरूर कर लेई है। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। लेकिन कहना बा। चला। अरे दासी कहे तोहे बतलाई, अरे उदल का लिया बोलाई, भेजा चिट्ठी लेके आवे लश्करिया ना, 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 लश्करिया ना, भेजा चिट्ठी लेके आवे लश्करिया। हाँ। दासी कहत बा महोबा के उदल के चिट्ठी लिख के भेज द्या। हाँ, हाँ। अगर महोबा से उदल आए जी है ना, हाँ, हाँ। तो तोहार शादी जरूर कर ली है। हाँ, चाहे थोड़े थार करें। थोड़ थार शादी कैसे होत है? लेके भाग नहीं जाते। अच्छा। थोड़े में काम चलाए। लेकिन देखा कहना बा, हाँ। मास्टर, अरे जइहैं उदय सिंह जब आए, और पहुँचत भावर लिहे कराए, तोहका लइके जइहैं महोबा नगरिया, तोहका लइके जइहैं महोबा। जय हो। हेलो, रानी सोना जर के अंगार हो जाती बा। हाँ। लेकिन कहना बा, कैसे? अरे सोनवा जर के भय अंगार, अरे हमका बोलत यहाँ कुफार, उदल ऐसे परा जियल के भीतरिया, उदल ऐसे परा जियल के। तूने उदल के बखान कर दिया। हाँ। न जानी केतना उदल हमार शादी करे आवा है। और का? सबका राजा संदेवा कैद कराए के जेल खाना में डाल देबा। हाँ, वह कच्ची चलावत होय। कच्ची नहीं, चक्की चला रहे। मेरे ठेका हुआ। हे! हाँ। मगर दासी फिर का जवाब देत बा? कैसे? अरे दासी कहे न बोला बोली, हाँ। अरे नैना फुकिहैं जैसे होली, तोहरो साज के जाए डोली ससुररिया ना, तोहरो साज के जाए डोली ससुररिया मा, तोहरा साज के जाए डोली ससुररिया मा, तोहरा साज के जाए। ए ससुररिया ना, तोहरो साज के जाए डोली ससुररिया ना, तोहरो साज के जाए डोली। ससुररिया मा, तोहरा साज के जाए डोली। ससुररिया मा, तोहरा साज के जाए डोली। अरे बेंदुल घोड़िया है परधानी, अरे जे पे उदल करन सवारी, दइहे ई निर्मल का मारी वे संवरिया ना, दइहे ई निर्मल का मारी वे। संवरिया मा, दइहे ई निर्मल का मारी, संवरिया मा, दइहे ई निर्मल का मारी। अरे जइहे उदय सिंह जब आई, अरे मार के दिए गिराई, जैसे काटत है कसाई ओ छगड़िया ना, जैसे काटत है कसाई ओ। छगड़िया ना, जैसे काटत है कसाई, छगड़िया ना, जैसे काटत है कसाई। अरे दासी यही किस्म बतलान, अरे सोनवा सोचे दिल दरमियान, चिंता रानी के समान, अब जिगरिया मा, चिंता रानी के समान, अब जिगरिया मा, चिंता रानी के समान, अब जिगरिया मा, चिंता रानी के। ए जिगरिया मा, चिंता रानी के समान, अब जिगरिया मा, चिंता रानी के समान, अब जिगरिया मा, चिंता रानी के समान, अब जिगरिया मा, चिंता रानी के समान। हेलो, उदय भान वर्मा, नौगवा पीर के धरती से 151 रुपए के सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। लेकिन देखा यार, जब रानी सोना के दासी समझावत बा, तो उनके सारी चिंता खत्म हो जात बा। हाँ, सही है। तब रतिया में नींद आवत है मास्टर। अच्छा, अच्छा। तो रानी सोना एक सपना देखती है। हाँ। सपना में का देखत है मास्टर? साँड़ बछवा हाँकत है। ए, साँड़ बछवा के बात ना बा। हाँ। कहना बा। कैसे? हारे लेट गई पलंगा पे गई औंघाए, लेट गई पलंगा पे गई औंघाए, और रानी रतिया में देखे सपनवा ना, रतिया में देखे सपनवा ना, रानी रतिया में देखे सपनवा ना, रानी रतिया में देखे। और महुआ के आल्हा बगलिया में सोई रहे, अरे रानी के लूटे ई मनवा ना, रानी के लूटे। मनवा ना राम रानी के लूटे, मनवा ना राम रानी के लूटे। अरे भवा भिनसार जब अखिया खुले, सोना सैया न पावे समनवा ना, सैया न पावे। समनवा ना, सोना सैया न पावे, समनवा ना, सोना सैया न पावे। अरे बैठ के पलंगिया पे लाग पछताए, ओ पिया पोंछ लिया आँख के अंजनवा ना, पिया पोंछ लिया आँख के अंजनवा ना, पिया पोंछ लिया आँख के अंजनवा ना, पिया पोंछ लिया आँख के। अरे चढ़ती जवानी के मान लिया तोर, ओ पिया तू दगवा डारा, पिया तू दगवा डारा। चमनवा मा पिया तू दगवा डारा, चमनवा मा पिया तू दगवा डारा। मा पिया तू दगवा डारा, चमनवा मा पिया तू दगवा डारा। चमनवा मा पिया तू दगवा डारा, चमनवा मा पिया तू दगवा डारा। अरे सपने के बतिया सपन होई गे राजा, तोहे कहाँ पउबे सजा, तोहे कहाँ पउबे। सजनवा ना राम तुहे कहाँ पउबे, सजनवा ना राम तुहे कहाँ पउबे। रानी सोनमती सारी रात सपने में आल्हा के बगल सोवत है। कौने, ठाल्हा के? ठाल्हा के नहीं, आल्हा के भैया। जब सवेरा होत बा, हाँ, हाँ। रानी सोनमती बगल में केहू के नाहीं पावत है ना। अरे राम। वही पलंगा पे बैठ के पछतात है और वादा करत है। अरे वाह। कहत है, रे आल्हा, हाँ। जैसे हमरे साथे सपने में सोए हा, हाँ, हाँ। वैसे अगर सोबे तोहरे साथे फोरे फोर के सोबे। अरे वाह। मैं सारी उम्र कुंवारी पड़ी रहब। यही तरह से रानी सोनमती परण ठानत है, लेकिन कहना बा, अरे सपने के बतिया सपन होई गे राजा, अरे तुहैं कहाँ पउबे सजनवा ना, तुहैं कहाँ पउबे। सजनवा ना राम तुहैं कहाँ पउबे, सजनवा ना राम तुहैं कहाँ पउबे। अरे अब तो बियाहवा करब तोहरे साथे, अब हरे देवला के ललनवा ना राम, हरे देवला के। ललनवा ना राम हरे देवला के, ललनवा ना राम हरे देवला के। अरे पाती लिखे सोना देवर के अपने, अरे गई जहाँ बैठा सुगनवा ना राम, गई जहाँ बैठा। सुगनवा ना राम गई जहाँ बैठा, सुगनवा ना राम गई जहाँ बैठा। अरे हथवा जोड़ सोना बिनती करती बा, अरे हे सुगना माना कहनवा ना राम, हे सुगना माना। कहनवा ना राम हे सुगना माना, कहनवा ना राम हे सुगना माना। ए भैया, रानी सोनमती एक चिट्ठी लिखत बा। हाँ। और चिट्ठी लिख के वही सुगना के पास जा रही है। वाह। और सुगना के गले में चिट्ठी बांध के हाथ जोड़ के समझावत ही। कहत है चिट्ठी ले जाए के महोबा में आल्हा उदल के दे आवा, लेकिन समझावत कैसे बा मास्टर? हरे राम परिवनवा लइके ना, हे परिवनवा लइके ना, हर जात्या महोबे का सुगनवा परिवनवा लइके ना। जात्या महोबे का सुगनवा परिवनवा लइके ना, जात्या महोबे का सुगनवा परिवनवा। हाँ, परिवनवा लइके ना, परिवनवा लइके ना, जात्या महोबे का सुगनवा परिवनवा लइके ना, जात्या महोबे का सुगनवा परिवनवा लइके ना। अरे उठी पलंग से सोनमती रतिया के लिखे बयनवा। अरे हे महोबा के आल्हा आवा, और साज बरात सजनवा, अरे भांवर कैला मोरे गोहनवा परिवनवा लइके ना। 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 अरे आज रात मा सपना देखेन सोवत रहेन करिया। अरे मिला सपनवा मा हे बालम, अरे सोया मोर सजरिया, अरे लूटा धोखे मा ईमनवा परिवनवा लइके ना। लूटा धोखे मा ईमनवा परिवनवा लइके ना। लूटा धोखे मा ईमनवा परिवनवा लइके ना। ए, परिवनवा लइके ना, परिवनवा लइके ना, लूटा धोखे मा ईमनवा परिवनवा लइके ना। लूटा धोखे मा ईमनवा परिवनवा लइके ना। लूटा धोखे मा ईमनवा परिवनवा लइके ना। रानी सोनमती चिट्ठी में लिखत बा ना। हाँ। ए भैया, लिखत बा, हाँ। अगर महोबा में वीर हुआ, हाँ। तो आई के हमार शादी कैला। हाँ भैया। नहीं आज तेगा तलवार खोल के रख दा। हाँ। लेकिन कहना बा, अरे बहुत बखान सुनन हे उदल, जौहर आज दिखावा। अरे करा लड़ाई नरमल से, अरे भांवर मोर करावा, अरे आवा देवला के ललनवा परिवनवा लइके ना। आवा देवला के ललनवा परिवनवा लइके ना। आवा देवला के ललनवा परिवनवा लइके ना। ए परिवनवा लइके ना, परिवनवा लइके ना, आवा देवला के से चिट्ठी लिख के सुगना गले बंधाई। अरे लई के गोद में चुम चाटे, अरे बहुत भाँत समझाई। अरे जाया सैया के भवनवा परिवनवा लेके ना। जाया सैया के भवनवा परिवनवा लेके ना। जाया सैया के भवनवा परिवनवा। हाँ, परिवनवा लेके ना। अरे जिया। परिवनवा लेके ना। जाया सैया के भवनवा परिवनवा लेके ना। जाया सैया के भवनवा परिवनवा लेके ना। अरे यही किस्म से चिट्ठी लिख के सुगना गले में बांधाई। यही किस्म से चिट्ठी लिख के सुगना गले में बांधाई। लइके पाती उड़ा सुगनवा महोबा मा पहुँचा जाई। जाई के पहुँचा वही जगह पे जहाँ बैठत दोनों भाई। ऊदल देखे जो पाती का सुगना लग पहुँचे जाई। खोल पत्रिका पढ़न लगे हैं, चेहरा पे लाली छाई। बहुत खुशी भे बाघा ऊदल पर मालिक लग का जाई। ऊदल बोले पर मालिक से चिट्ठी नैना से आई। साज बरात चला हे दादा चल के कैला सगाई। पर मालिक बोले हे ऊदल का गया है बौराई। आहे मार जादू के बेटा लागे ने को उपाई। नैनागढ़ के जादूगरनी भेड़ा लई है बनाई। कहा मान ला हे बघवा ऊदल दिया तिलकिया ले आई। ऊदल कहा न मानब दादा करब करारी सगाई। पर मालिक कहा जौना मनबा ला मलखे का बोलवाई। पर मालिक कहा जौना मनबा ला मलखे का बोलवाई। देवी फुलवन के कै दा बौछार।